चुलबुला क माई रे, ई जेतनी रुपया बा, लइ जाइके वही पिछले कमरा वाले में जौन अलमारी बनवाए हई, वही में लइ जाइके तइहा एक बढ़िया रख देहे। और हाँ, रखे से पहिले गिन लेहे, थूक लगाइ के गिन लियत जायु। और गिने के बाद 50-50 हजार रुपया गड्डी बनाइ लिहु, गड्डी बनाइ के तब रखियो। हाँ, तवने बढ़िया बनी रहे नोट कड़ी कड़ी। अच्छा ठीक बा चुलबुला के बापा, ठीक बा। दीदी तनी संभार के रखियो जानिउ संजोग के, मुसरी उसरी ना काटे पावे, नाहीं ससुर पूरी में नाहत हमरे सबके डांट जाए। हाँ हाँ ठीक बा भैया, ठीक बा। अरे हम रख दे संजोग के। हाँ भैया, और जीजा तोहरे सब चिंता ना कर जा, हमरे सब गिन के बढ़िया रुपया कुल रख दिए जे बढ़िया से अलमारी में। हाँ बहिनी, हमार हिस्सा उस्सा जौन बा, वो जब इकट्ठा रुपया ढेर कुल्ले होइ जाए, 1-2 करोड़ तो बांट लिया जाए फिर हम और जीजा। हाँ हाँ, ओ साढ़ू, तू चिंता का करता है राजू? का रुपया हम कुल अकेले ले लिए, तोहरा हिस्सा लागे राजू, तू तो मेन हुआ। हाँ जीजा, हाँ। अरे तोहरे तो ये हिस्सा बांट ले बा, हमरे सबका 1 रुपया ना दिया बा। मटका तोहार कवन हिस्सा लागे हमा? मेहनत हमरे सब करा जाता है, खून पसीना हमरे सब बहावत है, आ तू कवन हिस्सा लेबू मटका? अरे जीजा, हमरे सबका कुछ दे दिहा, खर्चा पानी ताई, चाट समोसा खाए ताई। अरे बहिनी, ले ले, ताहू ले ले, दीदी तोहू दे दिया, हम अपने तरफ से 50-50 हजार रुपया। हाँ भैया, 50,000 दे देबा, तब हमरे सबके काम होइ जाए। अरे मटका, हमरा रुपया तोहरन काम तब आए। का साढ़ू से भीख मांगतिया है? अरे जीजा, हाँ, कौनो बात ही नहीं, हमार दीदी हुए, हम दे दिया अपने तरफ से। अच्छा चला साढ़ू, जब तू अपने मन से दिए चाहता है तो दे दिया। हाँ चुलबुला के माई, एक बात और सुन ले, रुपया रखे के बाद तुरंत दरवाजा बंद कर दिस। आ दरवाजा में जौन बड़का ताला लाए है ना, डबल लॉक वाला, वो ताला मार दिस फट धनी। हाँ, नहीं थिया कौनो भरोसा नहीं ना है गाँव में, सारे इतना बड़ा बड़ा चोरकट है, सारे कुल लूटी न ले जाए रुपया। हाँ दीदी, बढ़िया से रखी रुपया, बहुत मेहनत से कमाए है हमरे सब, जान लिया ई। अरे भैया, कौन मेहनत से कमाए है, जैसे हमें नहीं पता बा, सब घूस पात वाला रुपया है। ए मटका, घूस पात वाला है ये यार, लेकिन का वैसे फ्री में घूस पात आई जात है? हमार दिमाग लगावे के परत है, दिमाग दौड़ावे के परत तो घूस पात मिलत है। तो और कितना खतरा मोल लीत हमरे सब। अच्छा ठीक बा, कौनो बात ना, हम रख दिए थे रुपया ले जाए के गिन के हमरे सब। हाँ, ले जाके रख दियो। हाँ, बढ़िया से हिसाब जोड़े रहू मटका, काहे से हमरे सब पूरा जोड़े है कि कई दिन के कितना कमाई बा। कै रुपया हेरा फेरी करियो ना, नहीं जाने रहू मटका, तुहूँ जेल में बंद करवाऊ। अरे चुलबुला के बापा, तू हूँ जैसे बात करता है, हमरे सब कौन हेरा फेरी करा जाए यहीं अपने घर ही में। हाँ, तो ठीक बा, ले जाके रख दे कुल रुपया बढ़िया से। चल बहिनी चल, बोरा उठाए ले, चल वहीं घरे में कुराई के गिना जाए बढ़िया से और रख दिए जाए कुल रुपया। हाँ, हाँ, चला दीदी, चला। अरे ई रुपया बड़ा धनवान हो, हमर सैया कमाए। अरे मोरी मैया, ई तो बादर गरजई लाग रे चुलबुला के माई। अरे जीजा, पानी वानी बरसैया बा का? बहुत तगड़ में देखत हा, कितना तेज गरजत बा बादरा। ए चुलबुला के माई, रुपया उठा पहिले, रुपया, हुआँ पनिया ना दिया आखू। ए सलमान, रुपया उठा और ले चला, ले चला घर रुपया कुल, नहीं बही जाए है पानी वानी में। हाँ जीजा, उठाओ, उठाओ जल्दी। मोरी मैया हो, ई तो जवन बिकट पानी बरसा सारे कई घंटा बा। हमार मड़ैया वड़ैया कुल बूड़ी गई। ए भगवान, अब कहाँ रहब हम? अरे छेदी काका, मड़ई वड़ई देखे बाद मा, चला भागा पहिले हियाँ से, अपन जान बचावा। अरे, अरे सुखा बेटवा, कहाँ चला जाए बे? कहाँ चला जाए सारे? चला छेदी काका, चला वहीं बनवारी घरा, उनके घरा ऊंचा से बा, हुआँ पानी ना आए हो ज्यादा। चला, चला वहीं निकर चली कल्ले मा। चला निकर चला, नाहीं देखत हा भाई, लहरे लहरा बरसतई जात बा सार। अब हियाँ ज्यादा देर ना है ना, अब ई जौन मड़ई वड़ई देखात बे, यहाँ कुल बूड़ी जाए। चला छेदी काका, चला निकरा हियाँ जल्दी। अच्छा, वही जा देखी बनवारी अगला का फोन करके। हेलो, हेलो, हाँ बनवारी बेटवा। हेलो, हाँ छेदी काका, का बा हो? इतना काहे हाफत डाफत हा? अरे बनवारी बेटवा, जवन पानी बरसा, हमरे सबके मड़ई वड़ई, घर दुआर सब बूड़ी गा बा। का? घर दुआर बूड़ी गा हो तोरे सबके? ओ बनवारी बेटवा, अरे बहियाई गए हरिया, बहियाई गए एकदम, बहुत बिकट पानी न पानी बा चारी ओरिया। रे पूछा बहरिया, ज्यादा पानी ना आइगा बा का? ए बनवारी बेटवा, तोहरे ओरिया पनिया ना ज्यादा भरा बा का? छेदी काका, हमरे सब हियाँ घर में हई हो, थोड़ी काम करत हई है, थोड़ी रुपया रहा है, गिनत हई हमरे सब कुल घरे। अच्छा बनवारी बेटवा, वही दरवाजो के लगावा भैया, हमरे सब आवत हई। दरवाजो खोल लिया, हमरे सबका अपने घर में ले लिया भैया। अरे यार, कस बात करता छेदी काका, राजू इतना जल्दी बाढ़ आई जाए? ये 2 घंटा ना आए बा पानी बरसे, राजा देखी तो दुआरवा अपने। अरे मोरी मैया हो, इतना हमारा दुआरवा कुल पानी पानी होई गा बा। अरे चुलबुला के माई, ए, का भा हो छेदी काका? ए सुखवा, बनवारी घर पनिया जात बा बे, पूरा भरत है उनके घर में, भागत है वनहू कुल घर है। अरे मोरी मैया, अब का होई? ए, भाग रे चुलबुला के माई, भाग जल्दी। रुपया वाला बोरा लइ लेहे कुल, एक्का रुपया ना छोड़िस। सुखवा, बनवारी घर में कुल पनिया भर जात बा, भाग है कुल घर है। छेदी काका, ई तो बहुत बढ़िया बात बा। चला चली बनवरिया घरा कल्ले मा, और रुपया सार जौन रखे हुए घरा मा कुल निकार के अपने सब लइके भाग जाई। सारे बनवरिया चूतिया थोड़ो बा, रुपया लइके कुल घर भाग हैं। आओ। चल चल, बहुत रुपया सार बटोरे बा घूस लइके, कुल थोड़ो लइके भाग पइहैं कुल घर। चल अपने सबका की जाना एकाध बोरा मिल जाए। एक्का बोरा रुपया मिल जाए तो अपने सबका जिंदगी बन जाए। हाँ, चला छेदी काका, चला। ऐसे पौंड़ पौंड़ चला कल्ले मा ओही वारी। हाँ, सुखे बेटवा। हाँ, चुलबुला के माई, भगवान के नाम लेके चल, निकर चल, निकर चल, हिम्मत ना हारिस रे। अरे मोरे भैया, इतना तेज भैया आ गए एक्का दिनवा। अरे मोरे भैया। ए चुलबुला के माई, रोवा ना रे, अपने सब मरा ना जाए इतना जल्दी, चल चल, बची जावा जाए। असलवाई ना, रुपया गिरे ना दिहो एक्का, वैसे तू बटोर के लेके चली आए हो कुल। कौनो नोट गिरे नहीं चाहिए, हाँ। हमारी बात ध्यान रखे रही सड़वाइन कि परान जाए पर रुपया न जाए। हाँ, रुपया रहे तो जिंदगी फिर से लौटी आए अपन सबके पटरी पे, फिर से घर दुआर बनी जाए। अरे जीजा, हमें बहुत डर लागत बा। ए, पनिया बहुत जात बा। सड़वाइन डरा ना, तू तो अपना डराती नहीं है, हमारे सबका डरवावती है। अरे साढ़ू, साढ़ू कहाँ गया हो? बोलत वोलत ना आया कुछ। चला गया का? जीजा भाई तो जिंदा है, लेकिन हमें ना लागत बा अब ज्यादा देर तक जिंदा रह पाउब। अब ज्यादा पौड़ा ही ना आवत है, पनिया सार बढ़ता जात बा। साढ़ू चलावा, चलावा। अब बचाव कर्मी वाले आवत है, ये बचा लेइहैं अपने सबका। अरे बनवारी बेटवा, अरे बचावा हो, बाबू का बचाए ले बेटवा। अरे अब पौड़े की हिम्मत ना रहेगा बा, बनवारी बेटवा बचाए ले हमें। अरे बुढ़ाऊ, तुमका बचाई कि अपन रुपया पहले बचाई? ये देखत हौ छेदी काका, कि एक बोरा रुपया है तो बनवारी कुल घरा लइके जाता है। ए, चले रहा सड़वाइन, बढ़े रहा, बढ़े रहा, इन्हन सारेन के चक्कर में ना फंसा। कह दिया इन्हन सारेन के लफंगवाई का। ए, सड़वाइन लावा, गरुआई गए हुए तो लावा रुपया हमें दे दिया, हम लइके चलत हई। भौजी लावा अपन बोरवा हमें दे दिया, हम लइके चलत हई, तोहरे सब चला वैसे आराम से। बुढ़वा के माई, इन्हन के कहन मना है सारेन के। तोरी ऐसी तैसी सारे तुमका रुपया दे दिया अपन कुल। सारे लइके भाग गए तोरे दुई जने। ए, ना है बनवारी बेटवा, रुपयवा तोहार लइके ना भागा जाए, बचाए लिया जाए, नहीं तो मेहरारू ज्यादा संभाल ना पइहैं। इनके सबका वैसे जाए दिया, हमरे सबका दे दिए रुपया, लई चलत हई। और बदले में हमरे सबका दे दिया कुछ खर्चा पानी, 10-20 हजार। सारे का कहता 10-20 हजार? भाग जा सारे, नहीं तो मार मार गिराए दिए बही। अरे 1 रुपया हमसे ना दिए तुमका, जौन कमीशन दिए करा सारे दे दे तोरे सबका। सुखवा, यस काम ना चले। अब छेदी काका, अब का होए? देख के तो हमरे मुँह में पानी आइगा बा। चलो, ई पीछे से अपना चला जाए जाने। और इसे बही कुबरिया से एक बोरा खींच लिए सारे से, दरोगा से लइके भाग चला जाए। हाँ, चला छेदी काका, चला। अरे छेदी काका, सुखिया कहाँ चला गए? छेदी फेदी छोड़ चुलबुला के माई, चलते अपने रास्ते। मना साले बहुत कमीना आदमी है। हम सारे जिंदगी भर मछरी मारे हैं, मनन का पौड़े आवत है, बुड्डी मारे आवत सब। और छेदी काका, आप सही बा। अरे भैया हो, ये हमरे पैंटवा में का काटत बा? आ सारे तुम तो और झूठा ही डेरात हा राजू। कौनो कीड़ा फतिरंगा होए, घुसर गया होए, का तुम्हें खाई थोड़ो ले? चला राजू जल्दी जल्दी।